चला। का भैया, कहाँ बछो बछो मारा जाता, का तू सब यार? अरे भैया, कहाँ मारा था इनका? वो पर्ची यहाँ। तो दिखाते ना ने यार, 40 दाएं चक्कर मारत है, एक दाएं दिखाए का होगे, तब से मारे जीना हराम कर लिया है। का नहीं कहाँ कौने घर में ओलिया जाते, निकरबे नहीं करती। जाई एक राउंड मार के आई, 1 घंटा बाद कहिया निकरिन रहा है। तो अब कैमरे 6 है, देखा, ये आ गया। माफी पारी आई है यार, का कहा है? ए सूरज भाई। का हो? यार, ई लौंडो देखी था, ही रोज ही कहीं जात है और रोज घरा में रोड लखत है यार, ई। तोका दुनिया में लाग रहा था यार, राही वहीं आवत जात है, रास्ता में तो बहुत आदमी आवत जात है यार। राही आवत है ना, अपने रास्ते जाते हैं और तू देखी तू घरा में रोड लखत है, रोड लखत है यार, वही में। अरे यार, तू आप काम कर, जौन खेला था, खेला आवे जाए तो हमसे तोसे का मतलब है यार, हम तो खेला थे, खेला रहन बैठ के। चला देखा। ठीक है, का दिन है, तोका हम दिखाउबे जौन है। हाँ, तो हमका दिखाउबे। हाँ, तोका दिखाउबे। हमका दिखाउबे, तबे तो आपकी याद हमका दिखाया तू। हाँ, चला ठीक है। हाँ, दिखाउबे, तबे मानन में उसकी बात मानित ना है। ठीक है। हाँ, ठीक। का जनी यार, का कर दिया है घर में यार। अब की दूसरा रास्ता बदल दे, तबो ना समझ में आवता है। एक दाएं देख ली बस, तबो करेजवा हरियर हो जात। जब से का देख लिया सारे, रात में सोवत ना आए ही। डायरेक्ट जाऊ ना सकित, कौनो चीन्हो पहचान ना, नहीं जाई पता लागे, लातो जूता खा के न बताई है। जाई एक दाएं बाजार घूम के लौटी, तब फिर जौन आटे फिर आई। पट गए, पट गए, पट गए, पट गए। का पट गए रे? पट गए, कट गए। सूरज भाई, इतना दिन से यार तू खेलता तो कौन दिमाग के ना है। हमरे ना दिमाग है तोरे। चल अच्छा खेला। हाँ। सूरज भाई, सूरज भाई। का भो? देखा लौंडा आई, देखा, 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 आई, देखा, देख ले, आई, देख ले। हाँ यार, सही कहा था, खड़ा हो जा तो देखी। देखा सा लगतो है, देख ले, लखत है कि नहीं? हाँ यार, ये खड़ा हो गया यार। हमार बात ना मानते रहे तू ना। हाँ यार, आज देखे अपने आँखी तो हमरे यकीन भा यार। था रे का? यार, लेकिन तोरे घर में का झांकत है यार? इहो बात सही कहत है यार। यार, तोरे के रिश्तेदार तो न हो यार। हमहू लागत है। चला, चली देखी जाए। अच्छा, देख क्या हो। चला, चला। थोड़ा इनसे पूछा जाए, हाँ। हमें पता चले। हाँ, हाँ। हाँ, चला। चला। चला, चला, चला। या, गांजा पी के आए हैं। चलिए अब। जल्दी आ, जल्दी चला, जल्दी चला, जल्दी चला, जल्दी चला। या, एकदम तू सारे गजेड़ी है, एकदम। बड़ा काम है, समझ में ना आवत है, हियाँ हम आराम फरमावत ही। का करी, पैरो अटि आवे गया है। अरे भैया, तू सब कहाँ फोर्स लाइट चला के पीटे जाता है का? तो लगावत रहे हैं। का दे भौजी? हाँ? जो लौंडो आवत है वो। कौन लौंडा आवत है? की आवत ऐसे ही रोडो जात है। छाला जे नाम से, ठीक है? देख ले भैया, एन उल्टा बोलत हन, कबो कबो बहुत ज्यादा उल्टा बोलत हन, कहत हन छल्ला जिन, अब हम ओका देखे नहीं। तोरे घरे कैती लखत रहत है। रोज लखा, रोज साइकिल से आवत, तोरे घरे सामने एकदम साइकिल खड़ी गई, तू इनके लखत। हम इनके लखत, हमका ना लखत होए। हाँ। हमार दुनो नंदियन यहाँ नीक नीक ना, हाँ। हमका लागत उन्हीं के लखत रहत होए। अच्छा, तार रिश्तेदार का कोनो? भैया, हमार रिश्तेदार ना बाटे, उ हम ओका कबो भी देखे नाही, जब तू बतावत तबे जान पाए हम। लेकिन अब की बार आए ना, हाँ। इनके दिखावा जाए। हाँ। अब की बार चाहे जब आए, हमका तू देखाया, तब उनका हम चीन्हब, ओकरे बाद बताऊ रिश्तेदार हैं, कोनो गैर इंसान हैं। हाँ। ठीक? चलो, ठीक। ठीक है भैया, इतना बताया जाए, बहुत अच्छा। देखा, वाह, देखा, देखा, ये ले। वाह, ये देखा, वाह। वो देखा, साइकिल। वो जो ना होता भाई, हाँ, हाँ। हाँ। वो भगवतीगढ़ हमारे रिश्तेदार ना बाटे। तो क्या है वो? कहाँ जानी के है भाई, ये लखत है? लगता है बात होका। देखा नहीं काम सब? हाँ, लखत तो है, हमके वैसे नहीं है, मैं हो लखत की जात बाटा है। बस, अब रहा दे, अब तार काम खत्म है, अब हमरे सबके ऊपर छोड़ दे। जा। छोड़ दी? हाँ, अब छोड़ दे। हाथों खजुआत है हमारे। खजुआत है? हाँ। चला फिर साफ कर दे। ठीक। बाऊ, पहुँचे वाला है। अब इन्हन जात हाँ, ओका बेचारे के मारे न लागे। हम तो इसे झूठे कहे जा हाथ साफ कइले हा। चल कहीं देखी थी, नहीं पीटे लगिहैं, समझा उमझा देब, अगर मान जइहैं ठीक है, नहीं तो का करे के है। आज ओका इतना गोदा मार देब ना, उहो का जानी। डाल थाने, डाल थाने नौकरी में डाल देबे का आज हम। चला। चला। यार, मूड खराब होइ गई साला नहीं के लड़की के चक्कर में। साइकिल हेरवा बैठे बाजार में गए, कान के साइकिल चुरा लेहन, घरे जाब, बिगड़ जाब, कैसे जाए, कुछ समझ नहीं आवता है। एनहू देखाइए, खाइए ना, कहियो दाँत चक्कर मार दे, अब चला जाए घरे बस, कौनो मतलब ना है। मूड डिस्टर्ब होइ गया साला। का भैया, कहाँ बछो बछो मारे जाता, का तू सब यार? तू बड़ा बछो के बता रे। का भा? हमरा बहुत दिन बाद मिला है। का भा, भैया, काहे हमका सब घेरे, का करे तोहार सब भाई? एक ही का 50 दाँत चक्कर मारत है, उ घर में बार बार काव लखत है ते। कहाँ हियाँ चक्कर मारता है यार, जात रहे बाजार करे यार। बहुत मारा भाई तोहका, अगर झूठ बोले हमसे तो। झूठ बोला हम सब। का भा भैया? दिमाग का खराब मा जौन है, तोका हम रोज देखत ही जौन है। चक्कर मारबे अब? यार, तोका कोई दिक्कत ये का है यार? दिक्कत ये हमका ना है ना भाई, बताओ का है? तू घर में का बार बार लखत है, वो खड़ा होइके? घर में? और का? घर में केकरे घर में हम लखत ही यार, तू सबे फालतू बात करत जाते हैं। साधा एकदम। अरे, ये का करता है? भाई, भाई, ये का करता है? देख, कहीं मारता है यार। काहे मारता है? काहे मारता है? अरे राम हो। बहुत पर्ची यहाँ। तोहका काहे खलाता है इतना? तू बेचारे कितना लतियावत है, तू काहे, कौन गलतिया है? या अबे तू भेज के ये मरवावत गया है? ओ, नहीं। ए, नहीं, ए, नहीं, कहत रहा, जौन आवत है, नहीं से लखत रहत है हमेशा। और का? तो का लखत रहत है, मार खाए वाला काम करता, काहे उमुर जात है? अरे दीदी, का बताई, तोहरे ना कि माय बहिन रही, हेराई गया, वही मतलब दीदी। हे भैया, जिन मारा, देखा, दीदी कहा था, मान लो बहिनीन होई। यार भैया, ये हाथ जोड़ता है यार, छोड़ दे यार। जिन बोला, देखा, जब मान लो उनकर बहिन रही सी, अब हेराई गया, हेरत हाँ, नाय पावत हाँ, ए जात हन, हमहिन के देख लेते हैं, आप बहिन जना देख लें, उही में जब सुकून मिलता है, तो ओकर से कौन दिक्कत है, आय? बताओ, कौन परेशानी है इनके से? चूतिया बन गए। चला, एक बार हो कहो, एक दिन और देखा चला जा, ठीक है? हाँ। एक महीना खातिर ना आओ, रोज आवत है, खड़ा होके लखत है, जो ना, ई कौन मतलब बात है? बस, कम से कम हम सब अच्छा, तू सब मारा ना, बस चला जा, चला हियाँ से हटा जा। इनका सब के लिए आ जा दीदी, इनका सब के लिए आ जा। हाँ भैया, तू चिंता ना कर, हम लिए चलते हैं। हटा जा, चला जा। बाद में मिले तू। चला जा। इनके भाई मौत तो हो जाए ही लगते। अच्छा, बाद में करे। आ रहे जाना, यही चक्कर में कैसे बच गए, जीव बची। सारे कान कहाँ कसाई है, निकला ऐसे से साले चिखुआ। बाहर बारी देवते न हम रस्तवे चेंज कर दिए कि ना जाई, हम एक ही निकल ली। ए मोरी माई दे। No, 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 no.